यहाँ बेटा, जल्दी जल्दी आ बेटा। अरे हमार लल्ला, ई तो, अरे हमार लाला हो, तू कहाँ रहा कब से गर्मी में, आ? खेलत रहे। अरे माँ बाबू, इतना घामे में जिन खेला बेटवा, बहुत लू चलता, बीमार हो जाबे। इतना अच्छा हमार तू बेटवा। भैया रे, हम तोका बिन गए बगिया में से ना एक ठे आम लिया रहे, हट, हम वहीं बैठिए का ताई। अरे नहीं, नहीं, आओ बाबू, इतना मस्त आम बा, देखा, कितना बढ़िया लागत ना। हाँ। हाँ, खाया खूब आम। और चलबा दूध पीबा का? नहीं। काहे? तू खात नाहीं है, मोटात नाहीं है, जवन हो गई इतना पतील के आम खाई ले भैया, देखा मस्त पकब ना। हाँ, वही बगिया में गए रहे ना। कैसे ना आम? चोरा ले बेटा, तू भाई नजर लगाई देगी। ला आम। छोटका उनका बड़का दे, हम हो जा। तू हमरे बेटवा के बर्बादी करबा? छोटका बड़का ले आए हैं, बित्ता भरे बाद देखत हन छोटका बाटे। का उई उई करत है? का? आम खाई हूँ, खवासा रहन। तू खा बेटा अपन आम। दिखावा जिन करा करा। कुछ बेटवा के दल्ला पैसे पहुँची, मम्मी मऊ ले, मऊ ले, मऊ उठाए चला आवत हैं। हम तो बेटा नहीं है। नाही, हमार बेटवा नाही, हमार बेटवा यह बाटे। तोहर माई छछ भरे बाहन बड़का भाग यहाँ से। अरे हमार राजा बाबू, कितना घाम लागत है बेटवा का हमरे। घामे घामे जिन जावा करा भाई के, बहुत तू अच्छा, इतना माटी साटी लगाई ले, संगे घूमा मत करा जौन हउए। हम बहुत गोदी में बैठब। का गोदी में बैठबा? हमहू गोदी में अरे बैठब। राम रे, तोहरे माई गोदी में बैठा, तोहर माई तबे छोड़ चली गई। हमहू बैठब। गोदी में बैठी हैं। कौने गोदी में बैठबा? ला बैठा ही, तो बैठ जा। का लेबा? मुबारक खाई ले जाबा का? हम हेला लाइए ईंटवा भर देबै, समझाई से देख। पता नहीं कहाँ से जीव के कबाड़ छोड़ के गई बा हमरे भरोसे। काहे? दा हमें बेटवा का आम दा। ले बेटा तू आम। तुम्हें इतना समझाई समझ में नहीं आवत। भागी। का बा भैया? के मारे से? का बा बेटवा? का काहे रोवत है? हमें छोटकी आम दे ना। हमारे भैया एक बड़ी है। जा बेटवा, पापा अइहैं तब बता दिहे ना। हाँ, और कुछ कही ना? तू गलवा कैसे लाल बा भैया तोरे? मारी ना मम्मी। मम्मी मारी ना? घबरा जिन, हमारे पापा आवत हैं संझा के तो बता दिहे ना। गाले में और पीठे में और ईंटा से मारे थे। ईंटा से मारी ना? उनका इतनी औकात होई बा। चला बेटवा, पापा आवत हैं संझा के ना, मैं गहन खेते में, अब अइहैं तो उनसे बताई दिहे। हाँ, कुल बताई दिहे कि ईंटा से मारिन है, आम नाई दे, कुल बताई दिहे ना। हाँ। माई मम्मी के भगाई दे, हम बहुत मारत हैं, सतावत ही न माई। तोहाँ बेटवा इतना मारत ही है ना? अरे बेटवा, तोहाँ सबके सुखे से ले आए मम्मी, तब तोहाँ मारे लागे। चल जाए दा, पापा आवत हैं, बताई देब ना। हाँ, अब जिन जा उनके लगे है। अब चला तू हमें लगे रहा, अब वहाँ पापा आवत होइहैं वहाँ खेते में से, तो हम बताई देबे उनसे ही है। अरे, अरे, काहे मारे लड़के, हाँ? का भैया? का बा? काहे तू मारत है? तू काहे मारत है? मारत तू? ऐसे ला, ऐसे, ऐसे भर ला मुँह में। काहे मारन भैया तू? हमार बात हमसे छीन के मारे लगे। ए, क्या तारी झूठे छोड़ के चली। काहे मारत हो रखे? हाँ, तुम्हें सब